दादा रे दादा, तुहें कौने चीज का भला दुख है रे? ते काहे आँखियाँ भट्ठो चढ़ी गए? ते जिंदगी आपन चौपट कई देबे ही का? अकेले ते आड़ा बाड़ा ही हमरे, हम दुनिया में कौन आपन मुँह देखइबे रे? भला बहिनी कौनी मेर चढ़ा हो इतना ऊँच? अरे एकर हाथो गोड़ नहीं सरका, बाप रे बाप। अब हम मर जाब, जिंदा ना रहबे। अब हम ई में आपे आपन मुँह करिया कर लेबे। अब ऐसो करिया लेबे, ई में आपन मुँह झौंस लेबे। हाँ बोली, तुहें कौने चीज का भला दुख रहा? ते सबेरे सबेरे 20-25 रुपया खर्च कइ दियती ही, जाए के लाए के नमकीन, रसगुल्ला, तोस कुल पेल डारत ही, तुहें कौन चीज का दुख रहा? खाए पहने में कोनो दुख नाई है, खेलत घूमत हो, हाँ? अरे हे मोटका हे। अरे का हुए बाबा आसाराम के चलेनियो? अरे काउ नाई भा है, जौन ई आज सीखिस है ना, ई लक्षण, ई तुही से सीखिस है। जैसे तू तीन गुस्सा के जात कहूँ छपरा, कहूँ बड़ेरी, कहूँ टावर पर चढ़त रहिउ, आज देखो आज भट्ठो चढ़ी गई, ई तोहरे कुल सीखिस है। हे, ज्यादा बोलियो भर ना, बूढ़ा टूढ़ा बताए देत है। और हमसे वो सीखिस, और तुमसे हम सीखेन, हैं? अरे हाँ, तोरे जमाना में, तोरे जवनिया में कुआं हुआ रहा, गड़हा रहा, ताल रहा, तू जाके मन कूदत फादत रहू, डरवावत रहू। अब हमरे सबके जमाना है, हमरे सब खपड़ा पे चढ़ित है, टावर पर चढ़ित है, भट्ठा है, भट्ठा पे चढ़ित है, कौन दिक्कत है? उतर, उतर, दहिजरी पूत उतर, बताए दीत है, तोरे ऊपर दिमाग के खराब है हमार, जो चार बात सुनवाए हो तू। हाँ, उतर जा हमार लाल, काहे परेशान किहे ही? चल जल्दी। मने तू का सोचे हो दहिजरी पुतऊ कि कूद परबो तो मरी जाबो? मरबो नाई। जब हम हियाँ जौन कुंटल भरे के रहन, सब हमें बचा लिहिन, लोग के लिहिन, तब तू के हो 10 किलो के, तुहे नहीं लोग की पावा जाई। और जब लोग के लिहिन जाई ना, तब ओकरे बदिया में तुहे घरा चल के तब बतइबे हम। नहीं, छुपाई मार के उतर जाओ चुप्पे में यहाँ, संदेश का जान लियो। अरे हे नास कटऊ हे, तू हमरे उतना कहूँ खराब ना पेबे का जान लियो। उतर जाओ ना तो चढ़ के हम एगो सथवे लेके तुम्हें कूदबे का जान लियो। आओ ई, आओ, आओ, हमें पकड़ पाइबो। आओ, चढ़ो ई। हम भागा करब अब, यहीं पर यहाँ, छटका कूदा करब। और तुहे यहाँ हम यहीं मार डालब दौरा, दौरा बताई थे चिमनिया पर यहाँ। अरे हे तोहरे करे ठवा के, तोहरे दीदन तनिको डर नाई है रे, इतना बलते बलबलाई गई ही। अरे तई नास काटा हमें परेशान करबे, रुक जा हम आई थे। अरे हे, अरे हे हमार बड़की जिज्जी, कौनो मेर के बहकाए फुसलाए के उतार लियो ओका, और जैसे चढ़बो, बस तुसे पहले में जाए वही भट्ठवा में यहाँ अपन मुँह घुरी दी, और जितने करिया है ओकर चार गुना और करिया हो जाए, झौंस ले मुँह, मुँह का जान ले, बहुत जिद्दी है वो। अच्छा बोली, बोल तुहे काउ चाही, हाँ? तोर कौन बात मानी, बोल। हाँ बड़की अम्मा, अब किहू है हमरे मन के बात, बताई हमें काउ चाही? हाँ, हाँ, बोल, बोल तुहे काउ चाही? नंबर 1 शर्त ई है, चाहे ओप्पो का और चाहे वीवो का, हमें एक ठो बड़ी मोबाइल खरीद के दियो। और हमें रोज 20 रुपया चाउमीन खाए के यहाँ 3-4 बजे संझक मिल जाए चाही। अरे ये दहिजरा, तोर मतिया भंग भय है का रे? हैं? से मोबाइल का कर दिया बहिन से? उतरो हे लाल, उतर जावे हमार बच्चा, हम चाउमीन खा के तुम्हें पैसा दे दिन करबे, ठीक है, 20 रुपया। अब हमें मोबाइलिया के लेके दी, हाँ। रुकी जाओ, तू ये मनबो नहीं। हाँ, आई थे, रुको। मने दहिजरी पुतऊ, तू अपने आप का का समझे हो, हाँ? अरे हे दीदी हे, उतर जाओ, उतर जाओ, ने बहु मानी नाई, पहुँच गए ऊपर, अब अपन मुँह झरस ले वही में यहाँ। ये ललका हे, अब तू बीचे में है, बोलो ना, बताए दी थे, झरस ले हैं तो झरस ले हैं, कौन बहुत गोरहरे हे। आओ, आओ मोटकी अम्मा, आओ, आओ पकड़ो तो हम्मे। हाँ, हाँ, रुको, रुको, नास कटऊ आई थे, आई थे, तहार तो बताई थे। अरे भैया, का ये लोग जानत है कि हम नहीं चढ़ पइबे का? अब हमहू जाई थे, देखो। बाबा, बोल, बोल सारे, फिर बौरा बेटन, फिर बौरा बेटन। अरे कस के पकड़े रहो, छोड़े वोड़े ना, नहीं मर जाए, मुड़वा दग जाए ओकर, कलुआ का। नास कटऊ, अब आई जो लाइन रास्ता पर यहाँ, अब अभी तक तो तोरे दिमाग में नहीं घुसरत रहा कि जब कहा था आराम से उतर जाओ तब, तो छोड़ दे यहीं पर से तू मर जाओ, वही तो तहार मुड़वा दग जाए। और तैं वही चिमनियम चपकी रहबे का? तोरे बड़ा ठंडी लाग है, हाँ, तैं तापत ही, तोर पेटवा ना जरत है। अरे हे दीदी। का हुए? तू काउ दीदी बहुत मुहान ही हो। अरे जीजा के हथवा पिराए लाग हो, जल्दी आके पकड़ लियो ई, कब बस नाई थामे है ओका। आओ, आओ चढ़ियाओ, तुही थाम लियो, जानी बहुत मुहान ही जीजा के यहाँ। हम आधी घंटा से ही पहिया लटकी हैं, हमरे लिए तनिको दुख तकलीफ तोरे अंदर नाई है, और उनके लिए इतना प्यार पसरा है। आओ। ए हे बनवारी बचवा हे, लाओ छोड़ो आराम से दियो, हमें उतार ली, ना इनके कुल लड़ते रह जाई हैं, अब्बे ओकर अतिया उतिया उल्ट जाई। छोड़ी, छोड़ो। पकड़े रहे, नीक के पकड़े रहे, अब थोड़े हम नीचे उतर जाई ना, तब फिर से पकड़ित है। हाँ, हाँ, चलो। बस, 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 छोड़ो हमार जीजा, छोड़ो। भैया, अगर आप लोगन का वीडियो अच्छा लाग होई तो लाइक और सब्सक्राइब जरूर कइ दियो, ठीक है? ले चलिए इनका हम कान्हे बैठा घरे पहुँचाई। भैया, बाबू, बहिनी लोग, नमस्ते। अब मिला जाई अगले वीडियो में।